है खाई, जौन हमार बबुआ लार ना बहावे। यही मारे तो सोचित बा कि जवन तहार जीव कहा हमें बताई दिया करो, हम तो कह के बनाई दिया करो, तू चिंता बिल्कुल ना करा करो। जवन जीव कहा जवन बतावा करो, जौन के तहरा लार ना बहावे। हाँ, तू खा, हम बनाई, तू कौनो चीज के टेंशन ना लिया करो। अरे हमार जीजी, कम से कम इतना हमरे बारे में सोचत तो है। अरे नाई जीजी, अब बनाई लियो ना, तो दोनों जने साथ में खावा जा। अकेले ठीक नाई लागत जीजी, बड़ी बड़कवा बैठ के बनावे, आ छोट होई के हम खाई, नाई ठीक लागत। बनाई लियो ना, तो दोनों जने साथ में खा जा जीजी। अब यहाँ हमरे बतिया बड़ी सिया लागत बा, जब तुहे कही तो तू खाई लियो, तो तुहे कौन दिक्कत बा? तू खाई लियो अपन चुपाई मार के। हाँ, नहीं तो बात बात पा बड़ी छोट, बड़ी छोट। अरे हम तुहा अपन बड़ी छोट नाई मानित, न तो देवरान जेठान मानित बा, हम तो तुहा अपन बहिन मानित छोट। तू चुपाई मार खाओ जानू, तो कही तो कि हमरे बारे में ज्यादा न सोचा करो। अरे जीजी, उ तो ठीक बा, लेकिन जानत ही ना जीजी, हमरो एको बहिन नाई रही, हमहू तुहा अपन बहिनिये ना मानित बा। सोचित बा दोनों जनी हमरे मिलजुल के रहा जाए, केहू चार मने हंस ना पावे, ना दाँत देखे, ना के तमाशा देखे। जानी, ई मारा जीजी हम कहित बाटे। आ जीजी, हमें बनावे नाई देतू, तू बनाई लेतू ना, हमरे राम जाने बड़ा शरम लागत है जीजी। सोचित बा कि छोट होई के हम बैठी रहे, बड़ी होई के जनी खाना बनावे। अच्छा खाओ, आ चुपाई मार खाओ, बतुआ ना ज्यादा, खाई लियो। हाँ, नहीं के दहरा लार बहाई ना तो ठीक ना खाई, जाने रहियो। या देखा, देखा दोनों जनी का देवरान जेठान लागत है भतरा काटौलू। ये जान पड़े जैसे बहिन बहिन रहत ही, बहिन बहिन। अब हम का करी, कैसे कैंचा बझाई, कैसे कैंचा बझाई, हमरे तो बर्दाश्त नाई होत बा। यह जीव कहत है दोनों मिले इतना लड़ाई कराई, इतना लड़ाई कराई कि कब्बो दोनों एक ना होई पावे। हाँ, लेकिन इन्हन दोनों जहाँ रहत ही, जहाँ एक सथवे रहत ही, अगियो नाई लगाए सकित कि आग लगाई दी दोनों जनी मा। एक जनी यहाँ रहे, एक जनी बाहर रहे, तब ठिकावा करे। दोनों जनी बनाए हैं, अब देखा कैसा आलू पराठा एक जनी बनावत ही, एक जनी खाती हैं। जात है माई से कहब, अपन माई आई तब इनके लोग का मजा निकारी, जवन बैठ के एक जनी बनावत हैं, एक जनी खात हैं। हाँ, नहीं तो। या जीजी, ना हुआ तब बूढ़क बलाई देती, पहले वही खाई लेती, तब हम खाते हैं। अरे छोटकी, तो काहे परेशान होती है? बूढ़क बलाई थे ना, ते खा, तोकरे पेट में लड़िका है, ते आराम से खाई ले, जवन जीव मांगे। बूढ़ा खाई लिया, अब का ना चंपा कलियो बच्ची अब खाई ली है, हमहू खाई ले बाद में। पहले तो खाई ले, ते चिंता ना कर, खाली कही था। भाई इतना कुल का बावर आई नहीं गा है। हमरे बड़की पतुआ के विचार बड़ा नीक बा। देखा तो कैसन अपने देवरान का सेवा करत ही। कौनो पतुआ, कौनो जेठानी ऐसन अपने देवरान का सेवा करी है? या देखा, हमरे बड़की पतुआ से सीख ले लियो सभे। बड़का का बनावत ही बच्चा? अरे अम्मा, ये आलू पराठा बनावत रहन। जानत रहे छोटकी पेटवा में लड़िकवा है, तो छोटकी कहत रही, "जीजी, हमार आलू पराठा खाए के मन कहत बा," तो हम कहन, "ला बनाई दी, खाई लिए, जौन लेरुआ लार ना बहावे गेदहरवा।" ए अम्मा, का नाम के छोटकी खाई लिए, तब तुहे बलाई। जानती है, उ लइका बच्चा वाला है, खाए पी लिए अपन जवन जीव मांगे, आ चली जा अपन आराम करे, तो हमरे सब तो खावा पिया करा जाई। करे माई, तोका हम का करे बलाक लायन है? ये अपने पतोहिया तारीफ करे खाती कि पतोहिया से लड़ाई खाती? आय, तोर पतोहिया बैठ के जुठारत ये खाना, तोरे नाई देखात बा, और ऊपर से अपने बड़की पतोहिया तारीफ करे रहा रहती है, तोका हम का करे बलाक लाए हैं? चुप रे भतार काटी, अरे अस बिटिया हुआ तो घर बर्बाद हो जाए। एक तो हमरे बड़की पतुआ के अच्छाई तोहरे नाई देखात बाटे, बेचारी बनाए के सबका खवौते ही घर भर का, ओकरे बाद तोहरे बुराई नजर आवत हमरे पतुआ प्रति। हम नाई अपने पतुआ कहिया गरियाई डांटब बोलब जानियो, हमार पतुआ सगरो काम कई लेथी, कौनो चीज का हमें दिक्कत नाई देथी, तो हम काहे अपने पतुआ से लड़ी? और तू हमें चढ़ावती कि जना अपने काना पतुआ से लड़ाई करी? हाँ, तू चली जाबू तो तुम्हार पतोहिया हमें चाय पानी खाना पानी दी, तू देबू ना? हाँ, नहीं तो चली जा चुपाई मार के हमरे लगा से, नहीं तो तू हम भगाई के चली जाओ अपने ससुरारी रहू, रहे ना दिए तुम्हें आग लगावत ही जौन हमरे सास पतोह के बीच में। ई बुढ़िया के दिमकवा चढ़ी गबा, चढ़ी गबा बुढ़िया के दिमकवा। आओ अम्मा, छोटकी खात बाटी, तू खाई लियो, आओ बैठो ई। नाही बचवा, तू बनाओ, हम जाइत बा बहरे खटिया बैठब, आ हम लायक वहीं दे दियो, अब हम एक खाई लेब, छोटकी खवाई दियो। छोटकी सही बात है कि लड़का हुआ वाला है, ओका कौनो चीज के दिक्कत ना हुआ पावे। जानत हो अपने घर में पहली बार खुशहाली आवे वाला है बहिनी, आ तू बहुत ही नीक है, बहुत नीक है, राम जाने ऐसन पतुआ सबका दिए। काहे का रोवेला ललनवा, सुबेरे झुन झुनवा मंगाई देबो हो। काहे का रोवेला ललनवा, सुबेरे झुन झुनवा मंगाई देबो हो। हम ता पिपरी पिसा बनी के नीक देवरनिया हमके नेग देई हो। हम ता पिपरी पिसा बनी के नीक, हाय छोटकी हमके नेग देई हो। अरे जीजी, जतना तू खुश है, राम जाने आज हमसे सोहर वहर गावे लागी हो। अरे होई जाए दे जीजी, लइका तब गायू। अरे छोटका, हमरे अंदर इतना खुशी है कि तू हम काहू बताई। अरे हमार खुशी जब फूट के बाहरे आई ना, तब तू देख के चकित रह जाबू। हाँ, जब होई जाई लइकवा, तब देखियो कैसन बरही छठी मनावा जाई, धूमधाम धूम धड़ाका मस्ती करा जाई। तुहे का पता है, हम बहुत खुश आई छोटका, बहुत खुश आई तुहे खाती, सही बताई थे। का हो जीजी, देवरानी तोरे लइका हो यहाँ तो तू बोलता ही ना, ही मार के भाव खाती हूँ। हाँ नहीं तो। का बताई दखिना, का बोली बहिनी, घर से बहरे निकरी नाई पाई, जानत ही हमरे छोटकी की हाल है, ई मेर का बाटी, त हम कही बा का ज्यादा काम धाम करवाई, स्कूल का मन बाज रही तो छुट्टिए नाई पाई, तब का बोली बतुआई। अरे जीजी, आज तो तू आलू पराठा बनावती हो हमरे मनपसंद का, तनका जीजी दू ठो हम दे दो खाई ली तो। हर दइया तो हमरे गुस्सा लागत रहा, लेकिन अब की हम खुशी खुशी तुम्हें दियब। हमरे छोटकी का आशीर्वाद दियो कि नीक नीक लड़का पैदा हुए, आ तू ले जा, दुई पराठा नहीं, चार पराठा ले जाओ, खाए ले।